स्कूले भेजे तो आई हियाँ बैठी हो। अरे का भय का बहिनी, जवन तोहरे बड़कनू है लोलर करे ढारत है, सही में बताइत बाटे, राम दे हमें जिए नाई दीहे लागत है। अरे जिज्जी, तोहरे अखिया में का भय, चटाई उटाई कहूँ गई हो, गिर उर परी है? अरे हमार ललका बहिनी, गिर उर परे हुए तो फूट जात मुड़वा, मर जातन तो ठीक रहा। रोज रोज के खैहसवा तो नाई ठीक है, मारे पीटे लागे, रोज रोज खैहस करे हमरे जियरा का। इहे देख लियो ललका हमरे अखिया मा, आज हमार अखिया लइ लेते, लेकिन का करी, भगवान के दया रहा, महिमा रहा कि जवन बच गई है। देख लियो फूला बाट एतना तेज मार रही अखिया मा, मारे लागत है तो नाई देखत है कहाँ लागी तो कहाँ नाई लागी। अरे जाओ जिज्जी, बड़कनू ऐसन निकल गए दादा, हम नाई जानत रहन। अरे हमार ललका बहिनी, काव कही, ऐसन रहे नाई, लेकिन पता नाई का ओन्ने हुअन जात है। सही में बताई थे राम दे ललका बहिनी कि अब हमरे जियरा का खैहस करे रहत बाटे, ऐसे रहे नाई, पता नाई एन्ने का हुअन जात है। का भई जिज्जी, ऐसे काहे करत बाटे बड़कनू? आज हमें मिले तो उनसे बताई हम। बड़ा चुड़ा है, सोची थे काव बोली। अरे हमार ललका बहिनी, सुबेरे सुबेरे उठिस बाटे, गए कुछ नाई करी से गए है, सुबेरे सुबेरे उठ के हौदी नादा करेन है, कोयर भूसा करेन है, गोबर पानी गए है करेन है, वल्ला रह गए बिछौना पे की तकते रह गए है, उठिस ना है कि अच्छा जाए कुछ ना कुछ कोयवे बलाई ली, हम अकेले हमार ललका बहिनी बालन बाटे। अरे हमार ललका बहिनी, वल्ले वल्ले बिछौना पे चाय मांगत बाटे, और जल्दी से उठी तो 4-3 बजे उठ के दादा कोयर भूसा कुल कइके उन्हें बिछौना पे चाय पकड़ाए थे। आज एक महीना के दिन बीता जात है ललका बहिनी, 2000 रुपया मांग मांग लेके जात है सुबेरे सुबेरे, पेट खात उड़ावत बाटे, कहाँ पे चार पैसा न देबे, लड़के बच्चे उन्हूँ देखे खाए। अरे जिज्जी, इहे कुल करे को उन्हें बाकी रहा, और कुछ थोड़ो उन्हें करे खाए। अरे हमार ललका बहिनी, काव कही, जवन चार पैसा धरे उठाए रही थे, उहो ले जाते पी खाए उड़ाए लिए थे। अम्मा हिया नथुनी पारेन, उहो गए नुकने के बेच के चुप्पे से खा लीन बाटे। एक दिन पूछे लागेन, जवन बताइन नाय बाटे, इहे कुल ये करी है। अरे काव कही ललका बहिनी, आए है सझवा का वल्ले बाटे, पी पिए रहे। होश मा नाय रहे, डगमगात रहे, लइके आन बाटे, कहना कि बिछान, कहना जाओ सोई जाओ, गए वल्ले, हमहू वल्लेन। अरे ललका बहिनी, हमारे निदिया लाग ना रहा, और जो हमारे गोड़वा में की पैलवा निकरते रहे, जैसे हम देख लेन, कहनी का करत बाटे, कहते कुछ ना, इधर पैलवा निकर के गिर के तुहे पहनाइत बाटे। अब चोरावत रहे ललका बहिनी, काव कही, पिए खाए लाग है, ये बेच बेच ये कुल करी है, हमहू के बेच धरी है, लड़कन बच्चन के बेच धरी है, खेत बाड़ी जौन कुल है, घर द्वार कुल बेच धरी है, कुछ ना वे रखी है। अरे जाओ हमार बड़की जिज्जी, बड़कनू ऐसन निकल गए दादा, हम नाई जानत रहन। ददई हो, हे भगवान। अरे हमार बड़की जिज्जी हो, हम तो बड़कनू के जानत रहन, बड़ा नीक आदमी बाटे, पढ़े लिखे है, बड़ा समझदार बाटे दादा, ऐसे निकल गए। अरे हमार ललका बहिनी, का कही, चार लड़का के महतारी होई गन, कहियो नाई मारे रहे, आज पता नहीं उन्हें का होई गए, हमें हथवा उठाए दीन है हमरे ऊपरा। अरे बहिनी, काव कही, चार लड़का के महतारी होई गन, कहियो हमें एक ठो गाली तक नाई दीन दादा, पता नहीं उन्हें का होई गए बाटे, हमरे सथवा वैसे करे लागे। अरे ललका बहिनी, राम दे कहित बाटे, हरदम झिनकू के माई, झिनकू के माई, झिनकू के माई करे रहत रहे। आज वो बाटे जौन हमें दिन रतिया कब्बो पूछते ना है, कब्बो बोल करते ना है बाटे। एक महीने के दिन बीता जात है। जैसे राम दे कहित ललका बहिनी, जियरा हमार कटान जात है देखत देखत। अरे जिज्जी चुप हो जा, बड़कनो मिला तब हम उन्हें बताई। अरे हाँ जिज्जी, तुहा तो एक ठो चीज बतइबे नाई करन। कलिया छेदी मेहररुआ के लगा बैठा रहे, जवन 2-3 घंटा पता नाई कहाँ बतुआने बाटे। और हम कहबो करेन, और कहा बड़कनू हाल चाल, कहिन ठीक है ललका बहिनी। उहे देख लियो ललका बहिनी, उहे देख लियो, चला है, अब्बे देखो आई है, अब्बे देखो ललका बहिनी, अब्बे भाषण दी है, अब्बे सुनाई है चार बात दुनिया का। का भरे झिनकुआ के माई, का भरे? हियाँ ते का करत है बैठ के? घरे दुआरे बैठे कि हियाँ आके बैठे के? जाते नहीं तू घरे दुआरे, तू के बलावा रहा, का करे तू हियाँ आए बाटे? हम जाए चाहे ना जाए, तुसे कोनो मतलब बाटे? कहो बड़कनू, तू बड़की जिज्जी के मारे है आए? चार लड़का के महतारी हो गई, तू चार लड़का के बाप हो गयो, ऐसे करे चाही? पढ़ा लिखा आदमी हो, मने मारे चाही, ये कुल करे रह गए रहा। अरे ललका, तुमसे किए कहा कि मारे नहीं मोटकी के? कहा दियो, एकर चार आदमी देख के ना नौटंकी करे का आदत है शुरुए से, आज से नाई, जब से आई से तब से। अरे ललका, गुस्साओ ना इतना तेज, मारे ना है नहीं हम, मने नहीं हम मारे लायक हैं। देखा तो तनी भर हमें, देख लियो, देख लियो तनी भर हमें, इन्हें मारे लायक हैं। देखत ही ललका बहिनी कैसन कहा थे, देखत ही, तोहरे देखात ना है, देखत हो मार दियो हो, अखिया फूट गया है, अखिया कैसन हमार फूला है, आय? मारे लागे तो देखत ना हो कहाँ लागी, कहाँ ना लागी। अरे हमार जिज्जी हम देखित बाटे, कहो बड़कनू, इहे कुल रही रहा करे के? देखो ललका, मन के तो सुन लियो, और तनी हमरो सुन लियो, तब बोलो। देखो ललका, हम उन्हें मारे वारे ना है, ई मोटकी झूठे कहा थी। अरे सीढ़िया पे की सुबहिया अभी गिरिस बाटे हमरे समरवा, कैसन देखो कहा थी मारेन बाटे। अरे झूठ ना बोलो, जान लियो झिनकुक दादा, खाओ कसम कि नाई मारे हो, खाई लियो कसम कि नाई मारे हो आय। देखो बड़कनू, अब मार दिहो बाटे, आय, आँखी में लाग गए। अच्छा कहो लाग गए थोड़े के फूल आए, बाद में ठिकाई ये दवाई ववाई डाल देबो। और ये कहूँ लाग गए होत, फूट गए होत, तब का करते हो? तब लेके इधर उधर भागते हो। देख लियो बड़कनू, बड़की जिज्जी के लेके चला जाओ अस्पताल ही लागे। आँखी डॉक्टर को दिखाई दियो, कहियो सुई दवाई कइ दिए, बढ़िया दवाई दे दिए कि ठिकाई जाए। हाँ, चार ठो लड़के बच्चे बाटे, उन्हें देखिए भली है कि नाहीं? अरे ललका, काव कही, सुबहिया से ही बैठी बाटी और कहन है कई बार कि आए कि चल घरा चल, लेकिन कहत ही कि जाब नाई हम घरा। हमहू भूखे बाटे, लड़के बच्चे भूखे है, अम्मो दादा भूखे बाटे। और अपने तो उपास है यही, अपना तो मोट कही वका का करे बाटे, उ चार दिन नाई खाई तो वो चल जाई। और हम ही देखो, देख ले ललका, ये हम कैसन हन। देख लो झिनकू दादा, ज्यादा बोलो ना, समझियो? तुहे के रोकत है, तू ना खाओ पियो, तो तुहे गाड़ी मुड़े नाई लागत है, तो हम का करी, आए? हम्मे इहे कुल निहारत बाटे, इहे कुल रहि गए रहा निहारे के। एक एक थरिया अपना खात, संझा सुबेरे बना बनाए खवाइत बाटे, इहे कुल कहा के रहि गए रहा। ते घरा चल, झिनकुआ रोवत रहा। अम्मा कहाँ गई, अम्मा कहाँ गई, सुबह से लगाए बाटे। अरे हमार जिज्जी, जौन हुआ रहा, जौन होई गए, अब जाओ घरे जाओ। अरे हमार ललका बहिनी, अब हम ना जाब उनके घरे। जाए रहा है, अपना रहा है, अपने चार ठो लड़कन बच्चन के लेके रहा है, हम ना जाबे, हम बहि बिलाए जाब दुनिया मा, लेकिन हम ना जाबे। ताले गरही में कूद के मर जाब, लेकिन हम इनके साथे हमें ना रहे के। अरे जिज्जी, इहे कुल काहे के रहि गए रहा, आय? का करी, जियरा जरे काहे के परत है ललका, का करी, जियरा जरि गए है। अरे हमार ललका बहिनी, घर से बाहर तक इतना करो धरो, कुल लड़कन बच्चन के देखो बहाला, एनहू के जौन तनको सोचिन नाई, मारे चूके नाई। दादा, आज हमार अखिया ले लेते। फूट जात हमार अखिया तो ये काम में होते, हमें बैठाए खवते, चार दिन देते, मरते, भगाए देते घरा से। बैठे बैठे ते बोल ना मोटकी, तोर दादा आवत रहे वैसे खवावत रहे तो का आए? हम ही तो आज तक तोका लायन, खवान पहनायन, चाहे जहाँ से लायन खवान पहनायन। देख लो ललका, देख लो ये, इन्हें दूसरे गाँव मनई आवत रहे, खवावत पहनावत रहे, कैसन कहा थी देखत हो? इनका नाय सुनबो, खाली ये चार आदमी सामने भिलिक भिलिक कह दिया, चार आंसू गिराए दी है, मेहरारू पंचायत, अरे मेहरारू जनी है। देख मोटकी, ते ज्यादा बोल ना, ना अब्बे तोका आज हम फिर मारे लागब, जोन वो अखिया बचा बा, वो अखिया फोड़ दीबे हम, चाहे आज बैठा खवाओ पड़े। आओ मारो, आओ। झिनकुक दादा देख लियो, आओ मार दियो, आओ मर जाई, आओ। आओ फोड़ दे बैठा खवायो, का करे फोड़बो अखिया, जनवे से मार दियो, लियो राज, बैठ के खाओ आराम से, घूमो, ऐश करो। इहे देख लो ललका बहिनी, इहे देख लियो, कैसन बोलत बाटे। जे ना जानी ते कहीं मेहररुआ गलती बाटे। अरे चुप रहा बड़कनू, तुहू भला भे ऐसे करत हो, आय? ले जाओ, मनाए के ले जाओ, आराम से ले जाओ, प्यार से बुलाए के लेके जाओ, ऐसे ले जाबो, ऐसे कह के, ऐसे जइहे। अच्छा ललका, तू ही बताओ, आयन है का कुछ बोलेन है? कुछ कब कहन बाटे? हमहू घर ही जाए तो कहन ना। अरे रहा दे बड़कनू, अब सफाई दिए के, हम जानित बाटे तो कैसे होई गयो है। पहले ऐसे ना रहो, अब काव कही, छोट है तो कुछ बोले ठिकात ना बाटे। अरे ललका, उ चार पाती का आंसू गिराए देत बाटी, तो ओका सही समझ लियत हूँ, नौटंकी ही।